बर्तन माजे के लाइके धइ दिहे, घसर घसर बैठ के माजा 1 घंटा। एक तो चूल्ही पे जरा जरा जठाइन कहि के धरे रहत ही। अब माजे का ना कहो, कहियो मजिहे नाही। वह जइहें 12 बजे तक बतकही करिहें, सुबेरे उठ के जइहें, डिब्बा उठाई लीहें, चल दीहें। और ई नाई सोचिहें कि घर कमवा होई कि नाई होई, कैसे होई, कैसे नाई। जीव कच्चाई गे बा इनके लोगन से, कब चल जाई नैहरे, मना कहत बा घर दुआर छोड़ छाड़ के। का बरबर बरबर करे हयू, का बरबराती हियू? हाँ, घुघुट्टा हो? जब बर्तन माजे के होई, जब कौनो काम करे के होई, तब बरबर बरबर किए रही हैं। वका माजे के रहत है, वका करे के रहत है, तो नाई केहू से कहे जात, पारी बान्हे हिन, पारी बान्हे हिन, घुघुट्टा हो। इनसे कहे रहन पारी बान्हे के, जब पारी बान्हे हो तो का छनछनात हियू? आई गयू बूढ़ा, आई गयू दोहासी लड़े, बुढ़ंचा, तू तो वही कोरे से रहबे करत हियू। बूढ़ा तोहरे कोरे से रहे, तोहरे कोरे से। बड़ी आई हियू, बड़ी नीक हयू। ढेर बोलियो ना, छोट हयू तो छोट बन के रहा, इतना बताई दीत हन, नहीं तो कोई इज्जत बाकी नाई लगाई। तू बड़ी होई के ना एक्को इज्जत बाकी लगइबू, तो हम छोट होई के तहार इज्जत बाकी लगाई। जौन कहबू जौन कहब, जैसे कहबू वैसे कहब। आई जाए हमरे कलुआ के पापा, आई जाए, ओके बाद देखो ई ना छोड़ दिहन घरा दुआरवा, तो देखो जौन जराए जराए बर्तन करिखा कइ कइ धरे रहत हियू हमरे ही माजे खरतिन, हमरे ही नाते, हमरे ही झारन। फांसी लागत है बर्तनवा माजत, फांसी लागत है। अब काहे फांसी लागत है बर्तनवा माजत? तब तो नाई लागत रहा है। अब का होइगा? जब इकट्ठे करा जात रहा कमवा, पारी नाई बान्हा रहा है, तब तो तोहरे बहुत भारी पड़त रहा काम करत। हम नाई करब, जाइत गोबर हटावे, भैंस बान्हे, भैंस दुहै, है तहार काम रहा। वहाँ चली जात रही सुबेरे सुबेरे, जात रही है हौदी काछे। जाओ चली जाओ, जाओ, पारी बान्हे हो तो जाओ, हमसे ढेर करत रही ना। ई काव करी, कहिया कई के खवाई सी जौन आज करी, नाई रहू तो हम बनावत रहेन हम। ये बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचो, झूठ ना बोलो, जानियो कि नाई, नाई बनावत रहेन तो मुँह झूठ नाई लागत रहा। आई हो जौन कहे। बुढ़ंचो टुढ़ंचो कही ना, बुढ़िया कुछ कही ना, इतना बताई दीत है, इतनहीं इज्जत बाटे तोहार, नहीं तब कोई इज्जत बाकी नाई लगाइब हम। एक भय हऊ भतार काटो, तुहू बुढ़िया एक भय हऊ, आए एक भय हऊ। हम नाई कुछ करी थे, हमार घर में रहाइस नाई बाटे। अब्बे ये मजनवा पकड़ के मुँह पर रगड़ दिए अब्बे, ढेर बोलबू तो अब्बे देखो। अरे रे मोरी माई, हम तो आए रहन बलावे भुजा भुजावे खरतिन, देखी थे यहाँ या बवाल हुआ था। आओ रगड़ो आओ, बड़ी हो तो बड़ी के नाइन रहा, गरियाऊ ना, इतनी इज्जत बाटे। मजनवा रगड़े आइबू तो हम नाई रगड़ पाई तोहरे मुँह पे पकड़ के। एक हाथ भरे खायू, हमसे बहुत ढेर नाई है जीवगर, समझ में आए कि नाई? जहाँ बैठी हो वहीं बैठ के सीधे माजो बनाओ। अहि रे मोरी माई, ऐसे के लड़ाई करत ही, अबहीं नई नई 4 दिन के आई। काव कइले बुनाई बैठब चुपाई मार के, तू ही एक ठो आई हो नई नई, जे सुनी ते काव कही, आए आज ऐसे लड़े पुतारू हुई गयो 4 दिन के आई। नाई देखी था जिंदगिया भर से आई के कौन चीज बनाई बिगाड़ लिए हो। दखिनहा बहिनी, कुल का होता हो, लड़ाई झगड़ा ना करो, नाई करे के चाही। अरे हमारे जिज्जी नाई देखत हियो, आई ही 4 दिन के भैंस ऐसा मोटाई, खाए खाए बैठा एक डरावत रहे ना, तब ये मोटाई गई ही भैंसिया, तौने पाई हमें निहारे, जराए जराए बर्तन रखे रही, बर्तन माजी हम, कुल करी हम, खाली 12 बजे सोई के उठी, डिब्बा लेके चल दे खेते। इतने नाई जिज्जी, इतने नाई। वह दीदी बहिनी रस्ता में मिला करथिन बतुआए खरतिन, दीदी बहिनी वह बतियाइहैं 4 घंटा जइहैं, तब अइहैं वहाँ से, वैसे नाई अइहैं। बतुआब तो बतुआब, एक दाइन नहीं हजार दाइन बतुआब, सुनत बने सुनो, नाई त अखिया फोर लो, कनवा फोर के बैठो। तोहरे दीदी बहिनी जैसे मिलत हिन बतुआए खरतिन, वैसे हमरहू दीदी बहिनी मिलत हिन बतुआए खरतिन। देख लो जिज्जी, देख लो, सुन लियो, देख लियो केकर गलती है, केस मेर कहत ही, टपाटप जबान लड़ावत ही। जाए दो, जाए दो बहिनी, तुम ही चुप रहो, दखिनहा चुप रहो। आए रहेन हैं हम भूजा भुजावे बलावे खातिर, देखी तो तोहरे घरे ही बवाल हुआ तो बाटा, का जाबू रहे दो, जाइथन घरे हम, चुप रहो, अच्छा झगड़ा उगड़ा ना करियो अब। अबे आई थन जिज्जी घर, अबे आवत रहन बलावे, ये माज ले बर्तन में बनाए खवाए दी सब कुलहिन के। ठीक बा, आओ ना दखिनहा, हम चलत हई घर, बैठी तब तक ना अगुअरत हई।